मेहरारू सब छोट चलन मुँह देखत ही, तो आदमी के लंबी उमर होत है। और हम तो ले आया हन बड़का चलना, जब यमहन देख लीहैं, तो ऐसा होई कि होइ सकत है हम अमरे होइ जाई। सजना के लिए सजना है मुझे, सजना के लिए। नहाए धोए लिए चिक्कन होई गए हैं। आज है करवा चौथ, खाना तो बनावे खाए नाहीं। तो एक काम करी, जल्दी जल्दी तैयार होइ जाई। और एक जने अइहैं तो वह हम्मे देख के खुश होइ जइहैं, कहिहैं, "वाह, आज का लागत ही।" और सामानो मंगवावे खाए, सबेरे सबेरे के जानी कहाँ निकल गवा, इहो नहीं सोचिस कि हाँ, सार सामान लावे खाए। अच्छी लागी थे ना? ससुर लोग कर्जा लइ लइ लीहैं लिए बाजी, अब ना तो ब्याज दीहैं और ना मूलधन। अरे मूलधन ना दियो, कौनो बात ना है, कम से कम ब्याज तो दइ दिया करो। अब रोज सुबेरे सुबेरे ये लोगन के मुहारक चक्कर लगावे के पड़त है। अरे कहाँ रहे हो तू, आ? कहाँ रहेन? हाँ। मने कर्जा आने गए रहेन, जे जे कर्जा है उनसे कुछ वसूलब नाहीं तो रुपया कैसे आई घर में भाई? आ उ कर्जा वर्जा लिहे ओका नाहीं जानित है हम, उ तोहार हुआ तू जानो। अरे भाई ऐसा है, जाए के कुछ दाना पानी लेके आओ, खाई। सबेरे से चलत चलत थक गए हन, भूख बहुत जोर के लाग गवा है। खाना वाना नाहीं बना है आज, ठीक है? हैं? हाँ। खाना नाहीं बना है? हाँ। खाना काहे नाहीं बना? अत्ता जोर के भूख लागा है, मने काहे ना खाना बनायो? अच्छा, तोहरे दिमाग ना है कि आज काव है? काव है? हाँ। आज काव है? मने कौन ऐसा स्पेशल दिन है आज जो उनकी खाना ही नाहीं बना है? एक बाजी तू बढ़िया से याद कइले, ओकरे बाद में बोलो। हाँ, याद कइली? ओ, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। मंटू किहाँ भंडारा है, तब्बे तू इतना पहिन ओढ़ के तैयार ही बिल्कुल। मंटू किहाँ भंडारा है? तो और का है? तो काहे नहीं खाना बना? अरे घोटू राम, तनी बढ़िया से याद करो कि आज कौन दिन हुए, आज का हुए? का हुए? ए, बरहिया है तोहरे सहेली किहाँ? हे भगवान, बरही? हाँ। तुका याद ना है कि आज का है? खाली तुका नीक नीक मिल जाए खाए कहीं, ठूसे कहीं है, समझो कि बस होइ गए, और कुछ ना है तुका याद रहा था कि का है। हाँ, अरे भाई तो का है तू ही बताई देव। नाहीं पता है तुहैं? ना, हमका तो नाहीं पता है। तब कनवा खोल के सुन लियो। हैं? आज है करवा चौथ। हैं? बाबा, करवा चौथ है? हाँ, हमरा कत्ती जाए का सारा सामान लइके आओ यही लागे। हैं? सामान? हाँ। तो करवा चौथ है तो तू खाना काहे न बनाए ही? तो खाना का करे खइबो तू? लेव। हम हैं तो तू रहो। हैं? ऐसा है, ना तू रहो बरत और ना हम रही बरत। अच्छा। चलो खाना बनाओ, रोटी खाई भाई, पेट में चूहा कूदत है। दिमाग उमाग है? हैं? ई बरत रहा जात है ना पति के लंबी आयु के लिए, ई नाई है कि मने ठबल ठबल ठूसे रहो। ना चाही, ना चाही हमका लंबी आयु, ना चाही। अतना लंबी आयु कम नाय है भगवान दिया है। तू जाओ दादा, रोटी बनाओ, हम खाई या तू खाओ, छुट्टी करो। कनवा खोल के सुन लियो, जाए सीत का रे सामानवा लइके आओ, आ यहाँ बैठ के बकबकाओ ना, बढ़िया सही है। हैं? सामान? कैसा सामान? पैसा ना है हमरे, हम सामान वामान ना लाए पाइब, सुन लियो। पैसा ना है, हम तुका दी था पैसा सारा जितना लागत है। हैं? और चुपचाप जाए पूरा सामान लइके आओ तू। पैसा? हाँ। पैसा कहाँ रहा? कहाँ धरे हो पैसा? कौने तिजोरी से लाके दी हो? हमरे तिजोरी में की पैसा ना निकरे के चाहिए। तोहरे तिजोरी में की पैसा ना निकरा है, ठीक है? हाँ। हमार दादा माई दिया है, वो पैसा दी है। ठीक है, जानी था, हाँ, जानी था। लेके आओ सामान, हम पैसा दी था। हम जानी था तोहार दादा माई कितना धन्ना सेठ है, कितना गड्डी तू का थमाया है। लाओ, लाओ, जाई थे लावे, हमका का है? हले पैसवा। हाँ? हाँ, निकल आवा। ये करे बाजी तो पैसा निकरबे करी। तब का, हमरे लिए तोहरे पास पैसा नाहीं निकरी, हमरे तो लगा निकरबे करी ना, हमें चाही, हमें सब जरूरत है। अच्छा, का का लावे क ई बताओ। बैठो, बताई थे, लिखाओ। हाँ, बोलो। दुई ठो साड़ी ले आयो। अच्छा, दुई ठो साड़ी होइ गए। हाँ, अब करौआ ले आयो, इतना बड़ा लायो करौआ। अच्छा, ठीक है, करवा होइ गए। हाँ, चूरा ले आयो। चूरा होइ गए। अउ ले आओ, गट्टवा ले आयो। गट्टा होइ गए। और फल ले आओ, सेब ले आओ, केरा ले आयो। अच्छा, सेब और केरा फल में, हाँ। हाँ। अच्छा, और कुछ? और सेनुर ले आयो। अच्छा, सिंदूर होइ गए। और कुछ? आ पतरका पतरका गंजिया ले आओ, छोटका वाला, जौन सात ठो ले आयो। अच्छा, पूजे कत्ती। ठीक है, ठीक है, गंजी होइ गए। हाँ। बस? हाँ। अच्छा। इतना सामान ले आयो। अच्छा, तो कई रुपया हमका दिहे हो? 1000 रुपया। एक, दुई, दुई साड़ी लावे के ना? हाँ। अच्छा, तो जब कुल सामानवा खरीदे के बाद ही ई जौन 15 लखवा बची, वका का करबे? कहाँ 15 लाख बचत है? हाँ, अरे तू दिहे ही हमका 1000 रुपया, हाँ। जौने में दुई साड़ी गिनाए ही, और कुल टिम्मी टिम्मा दुनिया भर के लिखाए दे ही। कैसे आई, कैसे आई इतने मइया? सड़िए के होइ जाई 1500 रुपया। अरे कुल हमार अम्मा बप्पा दी हैं, कुछ अपनहु तरफिया से तनी लगाई दियो। हाँ, अपने तरफिया लगाई दी, लुटाई दी, कहीं तक भूखी ना रहो, हम्मे लंबी उम्र के जरूरत ना है। अरे तो तू का कर रखी हो? अरे भगवानो क हिस्सा निकारा जात है, तुमसे अगर निकर जाए ना तो बहुत बड़ी बात है। अरे भगवान का करिहैं पैसा लइके, भगवान का कहूँ बजारे जाए का, हमका चलावे के घर परिवार। जाए के लइके अब आओ, अपने तरफ से जौन घटी पैसा लगाई दियो। जब जाबे करबे का करबे, कुल यही में लुटाई डारब, सिंगार पटार यो बरत सरत रहा। और सुनो। हाँ। चलनियो ले आयो, तहार मुँहा देखे कत्ती। एक ठू और बढ़ाए दी। हाँ, लिख ले वका, लेके आओ, भुलायो ना। अच्छा, ठीक है, ठीक है महारानी, ठीक है। जाओ, सौकेरे जल्दी लेके आओ सामान, लेट ना लगायो। हाँ, आइत है, आइत है, हाँ, आइत है। का बतावें, हम हियाँ कमात कमात मरा जाइत है, हियाँ हमसे खर्चा करवावत करवावत मारे डारत ही। ले, अत्ता कुल सामान लावे के पड़ा, 5000 के बिल गिर गए। हेलो, पकड़ो, ले आयो? पकड़ो आपन सामान पकड़ो, और यह लेव आपन करवा पकड़ो। अरे, ई का लेके आया हो तू? हैं? का मंगाए रही हो? करवा मंगाए रही हो, करवा हुए। अरे, एका के लइके पुजाई, दुई मनई लागी एका पुजावत। अरे, दुई मनई पुजावत लागी तो अपने सखी सहेलर का बलाए लिहो, पकड़ लिहो, पूज लिहो। ज्यादा तू दिमाग ना लगाओ, ठीक है? और यका जाओ बदल के यही लागे, छोट के करवा लेके आओ, जितना हमेशा पूजत है, देखे हो, वही मेर चाहिए हमें, अब भाई, बाजारी में मिलत रहा तब तो हम लावा, ऐसा है, अब यही में पूज लेव, हमका दौड़ाओ ना। एक ठो बात कही? हाँ। अंतिम संस्कार नाई करे के है, पूजा करे के है। हाँ, तो पूजा वाला लेके आओ, ई अंतिम संस्कार करे वाला हो। जब मर जा तब लेके एका आयो। अभी फिलहाल जाके पूजा करे वाला लेके आओ, जल्दी जाओ, दिमाग ना खाओ। नहीं मनी हो। नहीं मनबाई। ठीक है, ठीक है भाई, ठीक है, परेशान कैले बताई तुमका, हाँ, हाँ। हमरा दिना लौट के आई कंजूसईपन करा करत हो। हाँ। हाँ, मारिन 40 रुपए के सामान रहा, अब एकर ससुरवाल 100 रुपया ले लिस। बताओ, ई छोट है, ऊ बड़ा है, के समझावे जाए? इन्हू लोगन का धंधा करे के नहीं आवत है। बड़के के पैसा ज्यादा लेके चाही, तो ये छोटके के पैसा ज्यादा लेते हैं। अरे, कहाँ गई हो? ए भाग्यवान, हिया आओ, हिया आओ। ले आयो? हाँ, लियो, देखो, ई चली ना? हाँ, कितने के दिहिसी? कितने के दिहिसी? अब कितने के बताई दी, बहुत महंगा दिहिसी, जान लो कि वैसे 60 रुपया महंगा दिहिसी। तो का अब पूजा करे वाला चीज हो, कंजूसईपन कब्बो नहीं करा जात है, ठीक है? अरे यार। अरे सुनो, हाँ। चलनिया नहीं लाया हो? चलनी? हाँ। मने डायरी में तू हमरे लिखवाए रही चलना? लिखवाना है, लास्ट टाइम जात रहे तब बोले ना है कि चलनी ले भुलायो ना। भूल गए, दिमाग से उतर गए भाई, हमरे लइके आई थे। अब जाओ जल्दी से यहाँ चलनिया लइके आओ और लेट ना करो, देखो सांझा हुआ जात है। हाँ। ठीक है, सौकियरे आओ ताकि हाली हाली कुल बन जाए। हम वहरे कुछ खायू लेबे, हम जाइत है, हाँ। हाँ, तू खा लेबे, पेटहा हो ना। परेशान कई डारत हूँ, का बताई तू का हम। मेहरारू सब छोट चलन मुँह देखत ही, तो आदमी के लंबी उम्र होत है। और हम तो ले आया हन बड़का चलना, जब यमहन देख लीहैं, तो ऐसा होई कि होई सकत है हम अमरे हो जाई। अरे भाग्यवान, अरे कहाँ गई? हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। हैं? अरे आए के देखो भाई, कत्ता बड़ा चलना लइके आवा है। हाँ, ई का लइके तू आया हो? हाँ, का लइके आया हन? अरे चलना लइके आया हन, और का लइके आया हन? चलनी कहे रहन लावे कत्ती, बालू चाले कत्ती नहीं, और शकल देखे वाला कहे रहन लावे कही है। हाँ, बड़का अच्छा, थोपड़वा नहीं। सुनो, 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 पहले बात सुनो हमार। देखो, छोट चलनी मुँह देखबो, हाँ। तो खाली उमर लंबी होई। अब यत्ता बड़े चलन मुँह देखबो, तो होई सकत है हम अमरे होई जाई। हे भगवान, अब तोहरे ई हिसाब से ना, हाँ। हम भूखी बिल्कुल भी नाहीं रहबै। और लई जाओ यका ना, जेका देखो ओका दे आओ, और तोहर लंबी आयु, तू अमर होई जाओ बढ़िया से, हम नाहीं रहब भूखी की। अरे, अरे, ऐसा ना करो भाई, ए, अमर होए के हम भाई, ऐसा ना करो।